खोला। दीदी, बहुत पियास लागा है। हियाँ पानी मिले भैया, हियाँ पानी मिले? हाँ बेटी, पानी तो है, लेकिन आरओ पानी मिले। जा भैया, हाँ, पिया, जा पिया। तू ही रहा, हम पिया के आवत है। ठीक है, ठीक। जा। देखा, ई फोटो अच्छी लागत है ना? हाँ बहिनी, फोटो तो अच्छी बाटे। है। हाँ, बहुत मस्ती है। ये ले। ए यार, एक बात पूछी तोसे, बतउबे? हाँ, पूछो भैया। हम यार सुने सब ई कहत हैं कि लड़की बहुत भाव खात हैं। हाँ। हाँ तो? तो ई बताओ, हाथे से खात हो या चम्मचे से? भैया भाभी नमस्ते, मंगल देहाती कॉमेडी में आप सबका स्वागत है। जानता भैया, थोड़े चैनल में खराबी आई गया है, यही वो कारण जौन अटे बड़ा वीडियो ना डाल पावत है। लेकिन 2-3 दिन में जब चैनल सही हो जाए हमारे, तो अच्छी से अच्छी, बढ़िया से बढ़िया कॉमेडी वीडियो डालब भैया। वीडियो शूट करके, एडिट करके रख, बस ओकर डाले गया भैया। लेकिन बस ये कारण है कि जौन अटे थोड़ी खराबी के कारण बड़ी वीडियो ना डालत है और समय ना लगता है भैया, सब सही करा भैया। ये जानता है, एसआरपी नेवता बहुत जोर मार दिया है, जानता है भैया। डेली यहाँ पूरी, वहाँ पूरी, जहाँ देखा कुल नेवते नेवता है। नेवता खास भैया छुट्टी ना पावत है, जानता है। हाँ, तो जहाँ अब जानते हैं, नेवता बराबर खाई मिलत ना रोज। और नेवता बहुत शौकीन है भैया, अगर नेवता दे जावे ना, तोहरे सब ही आओ। हाँ, नेवता ना खाई मिलत, ई बेरे हम कहे चला 2-3 दिन, 4 दिन बाद सही करवाए, कम से कम नेवतो तो खा ली। रोज रोज नेवता ना पड़ता, जानते हैं, रोज रोज शादी बियाह ना हो। ओकरे बाद ये तेरही से रही नेवता आवत है, टीका सीजन का, वो महीने में एक ठी, दो ठी, ना कब हो गई ना भा। ई बे सोचे भैया नेवतवा खा ली, फिर सही करी। तब तक ये छोट छोट वीडियो, शॉर्ट वीडियो देखत जाए, जहाँ सही कर पाए तब फिर देखा। जौन जौन वीडियो डालब, बढ़िया बढ़िया, जैसे हंसत रहे पहले ना, वैसे मस्त मस्त वीडियो डालब। नमस्ते भैया, चलते ही बस ये कारण जौन अटे ना डालत ही। हाँ, डालब, जरूर डालब। कल परसों बढ़िया बढ़िया वीडियो आप सब लेके पहुँचे। धन्यवाद भैया।